हाँ, ठीक है। प्रधान जी जिंदाबाद। 3 महीना साला चुनाव बचा है, सीटो क्लियर होइ गए, वोटर सब सरक जात हैं, कतौ कुछ दिखाते ना है ना, कैसे चुनाव जीतब हम। मुसीबत साला इतनी बड़ी यह है कि चुनाव हमका जीते का है, लेकिन माहौल साला हारे वाला बन गया है। वोटर साला ई हाल होइ गया है कि एक कप चाय उकताए ना आवत है। हाँ भैया। कहाँ भागा तू? अरे मुसीबत बहुत बड़ी चलती है मोर भाई, चुनाव मुड़े पाई गया है, का कहा थे जो ना है, और वोटर के पता ही नहीं ना। वोटर के पता ना ना? ना। सब गाँव छोड़ के गए? अरे गाँव छोड़ के ना गए, हमार माहौल इतना खराब होइ गया है कि केहू हमका पूछते ही नहीं ना। 5 साल कमवा कुछ करे ना का? अरे कौन काम करी, करन जौन करे के रहा करेन। बहुत सब प्रचारे में जुटा हाँ। हाँ। प्रचार करत हाँ यार, और तोहार कहूँ पता ना ना। अरे का पता रहा है, हमें लगे केहू खड़े हुए ताईं तैयार ना है यार। यार, यह से अपने प्रधानी में काम कइ दे, आके तोरे लगे केहू खड़ा ना होता है। अब भैया ज्यादा दिमाग न खराब करा, जानता है। अब कौनो जुगाड़ बतावा। जुगाड़ हम ये बताओ यार हैं, तू असल में कहूँ दिखाने हइये ना, गौना भरे में देखा था हम जब से परदेसवा में आए। हाँ। हम तुझसे यार हैं पूछे, अगर तू चुनौना ना लड़त हुआ तो हमहिन कूद पड़ी। अरे लड़बे भैया। काव काव घर में बैठ के लड़बा चुनाव यार, बहरे निकला। अरे तो हिक ता तुमसे कहा था ही कुछ बतावा, आगे हमका रास्ता तो बताओ। यार देखेन ओमन जानता हा, कंबल बहुत बटाता है, सब देखेन कंबल ले ले जाता। अब हमरे समझ में आ गया तोरे बात है, काहे तोरे लगे खड़ा ना होता, तोरे लगे खड़ा हो जाइए तो उनका कंबल वही ना मिले। विपक्ष में मार कंबले कंबल आया है, बटाता है। एक काम करे, चला फटाफट कंबल ले आई, पैसा वैसा है? हाँ, पैसा तो है। चला तुरंत कंबल खरीद के लाई, चला तुरंत गाँव बांटा, पूरा माहौल बन जाए। चला, चला। और प्रधान जी, कंबलवा पहले केका देबा? भैया, सबसे पहले मटरू काका कंबल देबे हम, गाँव में सबसे समझदार आदमी यहाँ भाई। चला, उनके घर के बगलिए है। चला। काका पलागी। जी। द्या, द्या काका, कंबल द्या एक ठी। गर्मी वाला दी, ठंडी वाला? ठंडी वाला द्या तू, और जौन है। काका, एका कंबल ल्या। और देख्या, बता द्या। इनहिन कोटवा देहा परधनिया में। हाँ, कंबल ओढ़ा आराम से, ठंडी ना लागे। ठीक है? जाई और कहूँ? कोटवा फिक्स है? हाँ, हाँ। ठीक है, एक कोट बन गया फट से। चला, आवा आगे चली। जाई? जा ले, अपन ले जा ओढ़ा। ले जा एका ओढ़ा, पलागी। मेन घर आटा ही। हाँ, हाँ, बुलावा। ओ। जा, जा, जानता हो? कंबल जा। प्रधान जी की तरफ कंबल बटाता है। तो नहीं के दे, हाँ। जाई? जा। कोटवा फिक्स है? हाँ, फिक्स है। घर के मालिक तू ही ना या? हाँ। पक्का? पक्का। घर के मालिक कहन प्रधान जी, नहीं जौन कहत घरे होत है, का चाची? देखा फिर आए। फिर जाई? जा। जाते फिर जान ला। हाँ, ठीक है। ठीक। जाते। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। बैगन। सुना। जानता प्रधान जी? का? एका पकड़ा। का थक गया का? अरे राजू नहीं क्या हमका पेशाब लाग है, पकड़बा तो। लावा, लावा। जब तक हम आवत नहीं, यहीं खड़ा रहा जाए ना। ठीक है, जा। ठीक। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, कूद जावा यार काका, तू हूँ यार, इतना मतलब का होइ गया है तो कहीं नरवा में कूदे जाता है। अरे राजू, देखत रहन पनिया कितना है, गजब बकतही करत है। ये बतावा। हाँ। अब वो पनिया पियत है? और का राजू नहीं के? बहुत महान आदमी यहाँ आज तक किनारे पानी पियत है। है ये ही राजू नहीं के। सारी बात छोड़ा, ही बतावा। हाँ। कंबल बांटत है अपनो प्रधान। प्रधान? और का देखत है, सब कंबल बांटत है, उन्हों कंबल बांटे उतारू हो जाए। यार, प्रधानन के दिमाग खराब है। अबे देखा, बीमार रहन के ना है, मुतनुआ। ओके दवाई तो ना कराए पाए हैं। दवाई की बात करता भैया, वो बीमार रहन तब तक काम करी से वह हालत कंडीशन में रहन। अगर यहीं जै जने प्रधनिया लड़त हैं, अगर इतना जने मिल के 2-2, 4-4 हजार आज इलाज में ओकरे करे होते सहयोग ना, तो आज जियत होते। आज जियत होत। अब ये तरीका है, कंडीशन का बताई काका, बहुत दुख होता है हमका ये सब। एक बात बताई भैया, हमका सबसे ज्यादा नफरत ये कंबल बांटे से है। कंबल बांटा, लेकिन के है आज केकरे ठंडी में कि आधी ठंडी बीत जाए तो कंबल बांटे निकलत है, ओकरे कंबल ओढ़े के ना रहत। अरे राजू नहीं के सबके घरे है। और कंबलवा ही जानता है, लखनऊ चारबाग स्टेशन से लेके हर जगह 100-100, 50-50 रुपया बिकात, लाके यहाँ महान काम करी हैं। 50-50 रुपया गंधात है रोडवा पर राजू। ले ले, ई ना ना, अच्छा काम आए, हम एहू के मानब। रजाई बाटा ना, बढ़िया बनवाए के रुई के। अरे राजू के तू रजाई के बात करता है, अरे ओके 500 रुपया खर्चा कर दे होते तो बेचारा बच गया होते। काका, 500-500 रुपया सही कहता देते हैं तो हो ही जाता है हर महीना। हम तो कहीं बीमार रह के जितना जने यहाँ ठेका ले लें गाँव, जैसे कोई गरीब आदमी बीमार है ना, 1000, 2-2, 4-4 हजार चंदा मिला के ओकरे 10-20 हजार दे दे, ओकरे जियत रहा है। सारी बात छोड़ा, तू एक काम करा। हाँ। तू इनारा झाँका, अबे हो सके तोरो लगाव है। जा तू यार, आवे जा, देख लिया बनहू पे हम। का करत हा ई जोन है, पेशाब करे चग्गा कह के झाड़े करे लाग का? हाँ प्रधान जी, चला। अरे यार, कहाँ चला गए? इतनी देर में तो झाड़े फिर के आदमी चला आवे। चला, आवा। ये फंस गया सीएम। का काका पलागी? बैठा, बैठा, प्रधान जी, बैठा। आओ, का हाल है? ठीक है। द्या कंबल द्या काका का। रुक, रुक जा। किस कंबल आ? आए, बतावा। लड़त हा ना, कंबल बांटत हा, हाँ। अरे राजू, नहीं के ही बतावा, आज तू चुनाव लड़त हा, आधी ठंडी बीत गए, ओसे पहले का मने में मर गए रहे हैं? ना बंटवाए पाया कंबलवा? तो बढ़िया कंबल है। कंबलवा बढ़िया ले आए। ओका देखत है बजरिया में जा हुआ, अबे 50-50 रुपया में कुल बिकात रहा थी। ओका कंबल ले आया हा और सबका एक एक चीज देता हा, ऊपर से फोटो खिंचवाउब्या कि फलाने तो कंबल बांटता हा। एडवर्टाइज आपन करवावत हा प्रधानी के। ओसे, और बगलिया के झगरुआ के देखे हा, मर गया है, 500-500 रुपया सब जने लगाए होते तो आज जिंदा होत बेचारा, खात कमात ओके लड़के जो ना है सब दुआ देते तू है। अब एक काम करा, हियाँ चुप्पे उठ लिया, कंबल उठा लिया और सीधा चला जा हियाँ से। अब और जान लिया, अब तोहरे सबके विरोध में प्रधानी लड़ब अब हम। हियाँ से सीधा निकल लिया, जल्दी ले। और तू फिर चला आया, अबे तबे चिढ़ा गया, अबे फिर चला आया ये लेके कंबल, निकल ला, निकल ला, नहुक लेके जा सीधा। कहो, ई बतावा, तू पेशाब करे के बहाना चला गया, काका के भड़काए देहा का? अरे प्रधान जी, भड़काए का दें, उनका गए हम सच्चाई बता दें। कौन सच्चाई बताए दे? यार, कंबल बांटा था, हाँ। अरे, इहो तुहिन बताया, कंबलवा बांट दिया? तो हम जान के कराए ना, आज के समय में कंबल बांटे ट्रेंड जो ना, वो खत्म है, वो में बड़ी बुराई हो जाता। जानता है प्रधान? हाँ। अब तहर मामला हो गया है गड़बड़ान। अब परदेसवा से हम का करे आए यहाँ, घास उचारे ना आए, अब प्रधनिया हमहू लड़ा, अब हमार जीत पक्की है। अल्लाह एका अपन कंबल खुदे ओढ़ा।